चला, सुनत हू? हाँ। अब की आई ने, आई हन कि बेटवा की देखा, खूब बढ़िया घर बनवाए हन, टाइल्स वाइल्स लाग बा, ऊपरा रेलिंग लगवाए हन, घाम लेकिन लागत बा। अब यहीं रहे होए। चलो ठीक बा। हाँ, अब जाए ना हो, यहीं आराम से खाए पिए, बेटवा हन कथा बदे उनका हम सब पैदा की नहीं। हाँ, और का? चला ऊपर चढ़ा, वहीं बैठा जाए, यहीं बुलाए के पूछा जाए कि हुआ कि नहीं आई। आवा, आवा, हे तख्ता बा, बैठे ही। केहू बा नाहीं, बुलाओ तू बेटवा के, यहाँ अंदर वहीं बुलाओ। बेटवा, ए भैया, निकरा बाहरे, बाटा नाई। अरे, ई तो बाबू माई आइ गएन। पालागी बाबू। खुश रहा बेटवा। पालागी माई। खुश रहा बेटवा। बाबू, आवे में कौनो परेशानी नाहीं भई तोहई सभे के? बेटवा, कौनो परेशानी नाहीं भई, हम सब आराम से चला आए हैं। अब जनता या बाढ़ आइ रही ना, कुल घर दुआर बहि गए बुआई। बाबू, घर दुआर बहि गए, तू सब चिंता जिन करा जाना, अब तू सब यहीं रह जाबा। बहुत अच्छा किहे बेटवा, घर दुआर बनवा लिहे कमाई के, अब हमहू दोनों परानी यहीं रह। पतोहिया कहाँ के नाई देखाता? घर में बाटी नहीं माई, हम बुलावत ही उनका। सुनत हू हो, बहरे आओ, माई बाबू आई हैं। का हुआ है हो? बाबू माई आई हैं। बाबू पा लागी। खुश रहा। अम्मा पा लागी। खुश रहा पतोहू। खड़ी जिन रहा, जा माई बाबू खातिर पानी लेके आवा। ठीक है, हम लेके आवत ही पानी। सुना। हाँ, बोला। हम जात ही ड्यूटी, बाबू माई का अच्छे से ख्याल रखो, उनका से खाना पीना देहे जाओ समय समय से, ठीक बा? ठीक है। हाँ, और उनका से गोड़ ओड़ दबाए दू, थका माना हाथ गए हैं। ठीक है, सेवा में कमी न होए उनकरे। हाँ, हम जात बाटी ने। हाँ, जा आराम से। हाँ। बाबू माई के सेवा करम, सेवा ना, इनका सब मेवा देब। आई हाथ गए बैठे बैठे खाए बदे, इनका सब देखते ही मान हमारे बीपी हाई होई गई। इनका सब दरे नाश्ता दे, पानी दे, खाना दे, सेवा करी, ऊपर से इनका सब कपड़ा लत्ता धोई। हमें घर के नौकरानी है कि महारानी है? इनका से सेवा पानी ना करब हम, कुछ न कुछ हमें करइन पड़ी। दुलहिन, ए दुलहिनिया। का हुआ है? हमरे बहुत जोर से भूख लाग बा, खाना दइ दे तू। देखा, खाना बनाना आइने। चला, हाथ झाड़ू पोछा लगाओ, तब खाना मिले। ये का बोलता हू दुलहिन, बेटवा का कहि ग सेवा करे के, कुल का करावत हू? जौन तोहार बेटवा कहे ना हम करबै, हम कुछ न करबै। इहाँ करत जा तब खाना मिले, न करत जाबू तो न खाना मिले। बुढ़ाई जाए ये कुल करे के परे? इतनी हट्टी कट्टी शरीर ली ना हो, तू बुढ़ाई गई हो। चला झाड़ू पोछा लगावा, उठा। बड़का खाना ले। अरे का बूढ़ा? का बुढ़ऊ? तोहार आदत गई ना घरे वाली, यहीं पोछा मारत हो, घरे पोछा मारत रहू तो। का करी, खाना मांगे पतोहिए देहेस ना, कहे चला पहिले झाड़ू पोछा करा। ओकरे कहे करता हू? का करी? उ पतोह है, तू सास हो, ओकरे कहे, ओकर कहा मानता हू? हम तो सोचे अपने मन जुटी हू। जवन जमाना आई, सोचा पतोहिए से काम करावत। रुका, बेटवा का आवत तो बताए तुमका। पतोहिया, ए पतोहिया, कहाँ गई पतोहिया आज? का हुआ है बाबू? का हुआ है बाबू करते, हमरे बुढ़िया से काम करावत हू। देखे बा झाड़ू पोछा करत ही। देखा, ई गाँव ना होई, शहर है, ई फ्री में खाना ना मिले। काम करबा त खाना मिले, ना काम करबा त ना मिले। तू कुछ ज्यादा ही बोलत हू, बेटवा का आवाज ना तो हम बताए थोसी। अगर अपने बेटवा से तू बताए दिहे, तो समझ लिए तू एक रोटी खाए बदे तरस जावा। हम घरे से तोका निकाल दी। हे देखा बुढ़ऊ, हमार खपड़ोई जिन सनकावा, जितना मोरी में बर्तन पड़ा बाटे, ओका जाए ठीक साफ करा। जा। हम बर्तन धोई? हाँ, धोबा, धोबा त खाना मिले। ठीक, जा। जात ही धोई थी। मालिक लागत नौकर रख लेहन का? लागत हमार नौकरियो चली जाए। जाई देखी तो। का चाचा, तोका और कतौ नौकरी ना मिली? किस नौकरी? अरे, ई सब मालिक ही हम काम करत रहे। तो काम करता है तो हम का करी? अरे, तू कहाँ से फाड़ पे रहा है? हम उनकर बाप है, तोहरे मालिक के। बाप हाँ उनकर? हाँ। अरे, तू काहे माजत है? का कुल हम माजी थी। अरे, वो जौन बा ना पतोहिए हमार। हाँ। वो कहत माजा बर्तन, ना काम करबा त खाना ना देबे, तो हमें माजे के पड़त, का करी? अच्छा मालिक, तू बाप बा तबो तोसी मजवावत हइन? हाँ, हमार पतोह हमसे मजवावत, देख ला। तब तो चाचा तोरे साथे ना बहुत गलत करत हइन। जानता है? ई शहर है। उ पतोहिया कहत बा कि शहर में बिना काम के खाना ना मिले, चाहे माई होई, चाहे बाबू होई। हमहू डरात ही, भाई खानो न देत, अब माजत ही अपन जूठ के माज के चलत ही, माजे के बाद के खानो देइन दे। अब बेटवा जब ड्यूटी पे आवे तब समझावे उनका। रहा चाचा, हम माज देत ही ने। अरे बेटवा, अगर उ देख ले ना, हम ना माजत ही, त हमका खानवो न दे, त भैया समस्या, भूखे रह जाब। ठीक है चाचा, तू माजे, हम जा दूसर काम करे हैं। हाँ, जा। मालिक, रुकाई। का भा हो? के बहुत लेट कइ देना आज। रास्तों में बारिश होइ लागे ना, त लेट होइ गया। मालिक, गजब होइ गया। का बात है लल्लन? मलकिन ना तोहरे बाबू से ना बर्तन मजवावत रहिन और तोहरे माई से ना साड़ी उड़ी धोवावत रहिन कुल। ई का कहत हा लल्लन, तू होश में बाटा है? मालिक, हम सही कहत ही, ना विश्वास होई ने, ला मोबाइल में देख ले तू। जात ही अब इनका बतावत ही, बाबू माई से काम करावत ही। मालिक, हमें बताया जिन, हमार नौकरी ने पानी में डूब जाए। जा तू अपन काम करा। बहरे निकला, कहाँ बाटू? काउ है? ई काउ हम सुनत ही है? का सुनत हा तू? हमरे ना रहे पे तू बाबू माई से काम करावत हू है? ई के कहे सा कि तोहरे बाबू माई से हम काम करावत ही? तोहरे बाबू माई के ना हम अच्छी तरह से ख्याल रखत ही, उनका दरे खाना, दरे पानी, सब कुछ करत ही। तू झूठ बोलत हू है, बहुत काम करावत हू बाबू माई से हमरे। ई गलतफहमी है तोहार, हम का करी तोहरे बाबू माई से काम कराई? अभी देख का हुआ है, हैं? बाबू से बासन मजवावत ही है, माई से कपड़ा धोवावत ही है, जौन अपन लल्लन बाटे हैं, वीडियो बनाए हैं। ठीक बा? चल, यहीं लगते, चल, बहरे चल। अरे, हमसे गलती होइ गया, हमका जिन घरे से निकारा। चल। कहत ही हमका घरे से जिन निकारा। कहत ही जिन निकारा हमका। जा, भाग यहाँ से, भाग। का भा बेटवा, के इनका निकारता है? बाबू, जब हम ना रहे, तोसे सबे से काम करावत बाटे है, यही बिना एका निकालत ही है। अरे नाही बेटवा, बहुत नीक पतोह बा, तो हमें सब बैठे बैठे खाना खियावत बा रोज। बेटवा, ई बहुत संस्कारी पतोह बा, हमार गोड़ मीजत रही, मूड़ मीजत रही, खाना पानी देत रही, नाश्ता देत रही। माई बाबू, तू सब झूठ जिन बोलत जा, ठीक है? मोबाइलिया झूठ ना बोले, देख ला, लल्लन भेजन हमरे मोबाइली में। देखा, हमसे बहुत बड़ी गलती हुई, हमका घरे से जिन निकाला, हम कहाँ जाबई? तै चाहे जहाँ जा, हमसे मतलब नाय बाटे है। आज से बाबू माई यहीं रही हैं, तो कहीं घर भाग जरूरत नाय बाटे। भाग यहाँ से। खड़े हुई का मुँह लखत बाटे, भाग यहाँ से। अरे बेटवा, का ढकेलत ह, रहइ दे। तोहरे से के ऊपर बहुत अत्याचार किहे बाटे, हम एकर शकल नाय देखे चाहत ही है। एकर घर से बहरे जाए दे। बाबू, हमका माफ कइ दे, हमसे बहुत बड़ी गलती हो तोसी से काम करवाए के। अम्मा, हमका माफ कइ दे, हमका माफ कइ दे। आज के बाद ऐसे न करब हम, कबहू न करब। बेटवा, जाए दे, गलती होइ गई, अब आजू के बाद ऐसे न करे। जाए दे बेटवा, गलती मानत बा, अब सुधर जाए के जाना है। अगर अब गलती करही तो भगाए दिए एकदम से। बाबू माई तोहरे से कहे पे इनका रखत है, नहीं तब्बे खेद देत हम। चला तब। हाँ, चला ले चला। चल।